देखा, आजो माई चली गई है ऑफिस का। ई ना सोचे घर मा कौनो काज परोजन है तो रुक जाई। केका कहत यहा, केकरे बारे मा यस चर्चा करत यहा, हमरे ना समझ मा आउत है। केकरे बारे में करबे? तोहरे पतोह रानी, बहू रानी के बारे में, और केकरे बारे में करबे? देखा, ई ना सोचिहैं कि घर मा कुछ ठाने यहाँ, आज रुक जाई। अरे तो सीधे सीधे जाए के कहि दा कि कौनो जरूरी हुए तो जाए, ना जरूरी हुए ना जाए। कौनो बात आई, यह तरह से कहत हो तू? हम तो ना कहबे, हम तो ना कहबे, कई लेबू भल, हम तो ना कहबे, समझा? जब मूड़े चढ़ाए हा तो जब भोगा, तुमका नोट खाए का शौक है, हमका नाय। तुहें इतना काहे क्रोध आवत, हमरे ना समझ में आउत है। अरे करत धरत हाँ दुनो जने चार पैसा उनके हाथ है मजबूत होत है, दुई काम देर सबेर होइ जाए, कौनो चीज तनी खराबे होइ जाए तो कौनो बात ही नाई ना, धीरे धीरे सब एडजस्ट होइ जाए। फालतू वाली बात करे का मतलब? अब हम उनसे ई बात करत नीक लगबे कि आज ऑफिस ना जा, कथा है? क्रोध वाली बतिया है कि एक बात बतावा, हम बूढ़ हड्डी रह के दौरी काम करी, अबे आपन जाए पर्स टांग ले घूमे हुआ। काहे के रखत हू जो तोहरे बूत ना आया है? जो तू ना पार कर पाउतू कौनो चीज, तो तोका रखे के का मतलब बनत है, हैं? तोहरे घर के तो रोज रेन केन या, माता भवानी भगवान भगवती भुलाए जाई हो, हैं? तोहरे तो कब्बो फुर्सत ही ना रहे केहू के, तोहरे नियत ना रही, और जेका लेके आया उनके फुर्सत ही ना आया है, और का बताई? जा महाभारत रचा तू, हम ना रच सकित। जेका जौन करे का तौन करा, जौन कह पावा तौन करा, ना कह पावा ना करा, तुहू के केहू घुट्टी प लात ना धरी बा। हाँ, अपना तो भल भलवा बना रहत है ना, अपना भलमनसाही में रहत है। हमार सबके दिक्कत यह है, हम बोल दे तो हम दुश्मन, है ना? यह तो बात यह है। करा जौन मर्जी तोहार होए, हमहू आपन बर्दाश्त के ले थी। मम्मी जी, हम ऑफिस जात ही, खाना तैयार कर दे ही, खाए ले आ दुनो जने। और ओनहु के सब रेडी कर दे, वो अब थोड़ा लेट निकरिए, या उता यहाँ पीछे हम ना देखेन उनका, वह कमरा में हम ना गए, हमका देर होत रही, हम चली गए। देखा, देखा, यह कहत रहन ना हम, यह तोहरे घरे वालन के कुछ समझ में ना आवत। संझा की जाए के बताए दे रहन इनके कमरा में, साफ साफ कहि आए रहन, तो यह होत है हमरे। काव कहि आए रहू, हैं? काव कहि आए रहू? हमहू तो कुछ कह रहन, वह बतावा ना। सीधे सीधे बात का काहे ना करतू? काहे इतना तोड़ मरोड़ करत हो? तुसे हम ना बताए रहन कि काल घर में पूजा रखी है, काल ऑफिस ना जायु, अगर छुट्टी मिले तो ले लेना। और ई जो नहीं बताए तो साहब का ना, तब कहबू अर्जेंट छुट्टी ना मिलता है। आप हमसे बताए रही कि कल घर मा पूजा रखी है, तो हम आपका बताए दे रहन ना कि कल के छुट्टी हमें ना मिल सकता है, कल अर्जेंट मीटिंग है, कल हम छुट्टी ना कर सके, अगले सोमवार का राख ला। अबे बस के नाय ना, टाइम नाय ना, अगर अगले सोमवार का रखबू, ई मीटिंग कंप्लीट हो जाए, हम अगले मीटिंग में अपन नाम कटाई लेबे। अब एहमा मीटिंग का हमहिन का अरेंज करावे के है, कैसे हम कह दी कि हम ना आइबे? जवन हम पंडित वंडित का कह चुकेन, ओका कैसे हम कैंसिल कर दी? ऊ कैसे कैंसिल हो जाए? उनका सबका हम कहे रहन ना, बतायो रहन तुसे कि उनका तो हम ना कह सकित ना। बिना हमसे पूछे काहे का तू पहिले डेटे धई देत हो? जब तुम्हें पता है कि हमरे घर मा सब नौकरी करे वाले हैं, तो पहिले उनसे सबसे बात पूछ के तब तुका दिन राखे के चाही ना। पहिले से काहे अपने डिसाइड कर लेत है? अरे, तू अबे तक ना गयो, तू हियाँ का करती है? तुका बहुत लेट होत रहा। हम कहेन हमारा लंच बॉक्स वाला आए, तब तू ना सुनियो कि हमें लेट होता है और हियाँ आए के का बातचीत में लाग गया। अब देख ले ना, अम्मा जी कहत यहाँ कि तुका आज ऑफिस का छुट्टी ले लेके चाही, पूजा पाठ है घर मा, काम धाम है। अब हम बतावा, तुमसे काल्हे बताए दे रहने कि हमार कितनी अर्जेंट मीटिंग है। तोरे सामने हमरे बॉस का फोन आ रहा, हम कैसे उनका मना कर दी? एक बात बतावा, नौकरी के मतलब होथे ना करी तो ना करी, फिर या तो नौकरी छोड़ी। एक काम ना करते कि आज तुहिन रुक जा घर मा और तुहिन अम्मा के हेल्प कराए देहा, जौन कुछ काम होए। हाँ, हाँ, ई बात यह है, ई बात यह है कि ये अपना गोलछर्रा उड़ावे बेटवा हमार हमरे साथे अब घर मा चौका बर्तन करवाए, चौका बर्तन। हाँ, आपन पतोह घूमे, बेटवा घर का एक टहल करे। अब हमरे घर मा यह मेहररुआ राज आवत है। एमा गुलछर्रा वाली कौन सी बात है? वो ऑफिस के काम से जाती है ना, अगर इनके जरूरी ना हो, यही रुक जाए। जवन काम रहे, हमहू एनहू मिल के करवाए लेबे। और पूजा पाठ के काम में बर्तन चौका क कौन मतलब बा? सारा काम भवे है। ये बाजार से जौन सामान कहिहैं पंडित जी लाए दइहैं, हमहू तोरे साथे, इनके साथे बैठ के सजवाए लेबे, और उ आए जाए जब तक पूजा का टाइम होए। ई हम पहिला घर देखेन है अपने जिंदगी मा, जहाँ पतोहू क अतनी छूट दीन जाती है, अतना मूड़े पर नचावा जाए रहा है। अब्बे कहि के जाती बेशक यहाँ, लेकिन पूजा पाठ के टाइम तक के लौट आवे तो हमहू जान जाबे। कहिहैं उ तो देर होइ गए मीटिंग होए मा। एमा पहिला घर के बात का है अम्मा, दुनिया संसार में बहुत सारी औरतें काम करती हैं, नौकरी के साथ साथ घर संभालती हैं, और वैसे भी वो घर के सारा काम निपटाए के जात है। आज ओके इमरजेंसी है और आजे तू पूजा रख दू, तो कुछ ना कुछ तो सॉल्यूशन निकाले के पड़े ना। ठीक कहत हा पापा, हम फोन कइ देई थी अपने ऑफिस मा, हमार आज कौनो बहुत जरूरी काम नाई ना, हम रुक जाई थी। हम तोहरे साथे जौन कुछ कहबू ओका करवाए लेबे, वहू काम हो जाए, घरो काम हो जाए, पूजो पाठ हो जाए, तुहका करे का ना पड़े। और रही बात पूजा करे का, तो कै बजे तक तोहार मीटिंग खत्म हो जाए, उतने बजे तक हम आ जाबे, उतने बजे पूजा करवाई जाए। हाँ, तो एक काम करा, तू ही रुक जा, अम्मो का ना बुरा लागे। अम्मा के बुरा लागे, अच्छा लागे का, के है घर मा जोरे है, के जोरे है, केहू ना जोरे है। भला अड़ोस पड़ोस के मनई जे देखिहैं, कहिहैं घर बियाह बहुरिया बन पीपर, हमरे घरे काज परोजन, हमार पतोह ऑफिस मा। का बताई, बहुत परेशानी है, बहुत ज्यादा परेशानी। ये घर मा हमार चलत ही रहे ना, और घरे वालन का यह बात विचार बदला जाता है। हमरे घर मा बहुत कुछ होए। तोहका अपने घर के काम से मतलब है कि पड़ोसी का कहत हैं उसे मतलब है? तोहरे घर के काम तोहरे हिसाब से होता है, तोहरे घर के फायदे के लिए होता है, उ जरूरी है या तोहका पड़ोसी का दिखावे का है कि कैसे सब जुट बटुर के करत हैं? तुका काम होए से मतलब बा ना, काम हम सब करे के तैयार ही, और वहू जल्दी आ जइहैं, जल्दी से आ जाओ बेटा, जितना जल्दी पॉसिबल होए। हाँ, हाँ पापा जी, हम जरूर आ जाबे टाइम पर। अच्छा रुका, हम तुका चला छोड़ आई, बहुत देर होइ गया, तोका लेट हो जाए, और जल्दी आ जाओ, हाँ चला। यही का कहा जात है भैया, घर बियाह बहुरिया बन पीपर। देखा पूजा के टाइम पर एक कब आवत ही और कैसे हमरे घर का काम होत है। आप सब अगले भाग में देखिए, वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताइए। यह वीडियो का मेन उद्देश्य है भैया लोग कि एक कामकाजी महिला कैसे घर संभालत है और कैसे ऑफिस संभालत है और घर वालन के विचारधारा ओकरे प्रति का रहत है, यह दर्शावे के कोशिश करी है। अगर आप सबके समझ में आए, अच्छा लागे तो जरूर बताइए।